वीडियो को लास्ट तक देखिएगा। ए भैया, तनी एक ठो चाय पियावा तो। सोना चांदी छू रहा है आसमान। अरे सरवा, क्या छुअत हो आसमान? सोना चांदी का दाम हुआ महंगा, मतलब महंगाई छुअत हो आसमान। बाउस कह दी मर्दवा, जौन गहनवा गुरिवा कुल रखे है, चला बेच के कत्तो सऊदी दुबई जमीन ले लेवल जाए। हे भैया, चाय मत पियावा, ना पियब। हे बाबू। का है? जौन सबका सोनवा चंदिया लूट लूट लेके आए, चला बेच देवल जाए। काहे बेच देवल जाए? अरे मर्दवा, बहुत महंग होइ बा। बहुत महंग होइ बा? हाँ। के कहा है? हम राजू पेपर पढ़ के आवत है, सोना चांदी छू रहा है आसमान। सारे तोरे बाती पर हमें विश्वास ना बा। चल कौनो सोनारे से पूछी पहले। चला। चल। ए चाचा। का है यार? कहाँ जात है? सोना चांदी महंगाई बा, जात है सेठ से पूछब, लाइके बेचब और कहाँ जात है? रुक जा, पहले चेक कर लेवे दा मर्दवा। अरे मर्दवा, हम चोर है? अरे कट्टा बंदूक ले तब। जा भैया। का हो सेठ? हाँ चाचा। हमरे झिंगना बतावत हो पेपर में पढ़ के आया हो, सोना चांदी बहुत महंगाई बा। अरे चाचा, सोना चांदी के बारे में पूछबे मत करा, इतना महंगाई बा कि ओकर रेटवा आसमान छुअत बा। आसमान छुअत बा? हाँ। अच्छा, पहले बताओ कैसे लेबे? हमरे सोना चांदी बा, लाई हम बेच देई। अरे चाचा, जैसे तू हमसे बतियावत है ना, तब से 10-20 हजार औरो बढ़ियल होई। 10-20 हजार बढ़िया, इतना तेज बढ़त बा? अरे पूछा मत, 10-20 लाख भी बढ़ सकला। हे झिंगना, चल जल्दी से लाई बेच देई। का हो चाचा, बतिया भय? बतिया हो, ये 10 किलो सोना धरे जात है, लाई बेचब की। ए चाचा। का यार, जब जब आवा तब तब हे चाचा, हे चाचा। का चाचा? अरे यार, हमार ड्यूटी लागत, अपन हम ड्यूटी निभावत, हमें जा। ले चेक कर ले। ठीक हो जा, सोना चांदी ले आ। नहीं, ईंटा पत्थर ले आई ले। ले हो सेठ, झोला भर के सोना लेके आई है। चेक करी पहले। अरे चेक काहेन करते हैं? हाँ चाचा, ओरिजिनल तो बा एकदम। अरे देखता है काहेन एकदम टनाटन हो कि ओरिजिनल हो? ई तोहार कुल 8 किलो बाटे। कितना बनी पैसवा? एकर 1 करोड़ 75 लाख रुपया बनत बाटे। तो दे 1 करोड़ 75 लाख रुपया, चली हमने। ले 1 करोड़ 75 लाख रुपया ले और एक ठो बैगो फ्री में ले। चल बेटा चली। ए चाचा। हटा मर्दवा, चाचा चाचा करे है। तोहार सेठ हमें नकली रुपया दे देना, हमार असली सोना लइके। का हो सेठ? हाँ चाचा। तोहरे ऊपर विश्वास करी, तोहे हम अपन असली सोना दे, और 1 करोड़ 75 लाख रुपया तू हमें नकली पकड़ा दे, हाँ? चाचा, तोहे एक ठे बात हम सही सही बता देई। बतावा। 10 साल पहले हमरे दुकानी में चोरी भा रहा, चोर हमार पूरा सोना लूट के लेके चल गया रहा। यही की वजह से पेपर में हम न्यूज छपवाए, सोना चांदी आसमान छू रहा। जे सरवा हमार सोना चुराए रहल होई, हमरी के यहाँ बेचे जरूर आई, तू हमरी के यहाँ बेचे सोना आया, हम तोहे नकली पैसा दे के अपन सोना ले ले। अरे यार, हमार सोना दे तू। अगर इतने ना मनबा, पुलिस बुलवाई तो हम जेल करवाइब हम। जेल करवाइबे? तब करे, निकल जाएंगे से। हला ला, है नकली रुपया ला, हम खुदे पुलिस बोला के लाई तोहे चपवाई। ए, त गेटे